वेलकम। हेलो। हाँ गुड़िया के मम्मी, का कर रही हो? अरे कुछ नहीं, तुम बता, हम तो बैठी हनी। अच्छा, हमार बिटिया कहाँ गई गुड़िया? अरे हैं, अभी दुआरे खेलती होइहैं। अच्छा, काहे, पढ़े वढ़े न जइहीं का? अरे आज उनके छुट्टी है स्कूल में, पता नहीं कुछ है लागत, मन नहीं जाएगा, पानी वानी बरसत रहा। अच्छा अच्छा, कहित है कि हम आ रहे हैं ना आज, अबहीं न पहुँचब आए 8-9 बजे तक का। का? ये पहले काहे नहीं बतायो? हम तब कुछ करबा नहीं भएन। तो का हुई गया, हम आ रहे हैं, चलो कुछ बना लियो नीक नीक खाए खातिर। हाँ हाँ ठीक है, अच्छा जल्दी आओ। कत्ता खुश है, हमका तो पता ही नहीं लाग रहा, हमें पति आ रहे, गुड़िया के पापा बहुत दिन में आ रहे, एक साल बाद। आज तो जौन जौन चीज होई हमें मन में आई, वा वा चीज हम बना के रख दिया भाई। अरे मम्मी, आज काहे इतना खुश लाग रहे मम्मी? नानी किहाँ चली हो का? नहीं नहीं बिटिया, तुम्हें पापा आ रहे हैं बाहर से। तुम झूठ बोलते हैं। जे नहीं बिटिया, सही मा आ रहे हैं तुम्हें पापा, देख लियो चाहे। झूठ मूठ के बोल देती है कि पापा आ रहे हैं, इतने दिन से कहती रही, अबे तक का आए नहीं ना पापा। गुड़िया, गुड़िया के मम्मी, कहाँ हो तुम पंचे? अरे गुड़िया के पापा, तुम तो बदल गए हो, कभी चश्मा उश्मा लगा के आए, जैसे लगत और कौआ आए। और का, अब हुआँ रहित रहन परदेस में, जैसे सबको रहत रहा, वही तरह तो रहित रहन। हम तो कहा पहचान के नहीं, भूल ही जाइत। गुड़िया के मम्मी, जाओ कुछ ले आ जाए खाए खातिर। अब तक हाल ना चाल, खाली खाना ले आ जाए। हाय दैया, 3 दिन होई गवा, पेट हिलते नहीं ना, बहुत तेज से फूला है। का होइगा? और खाली रोज रोज कचौड़ी समोसा ठूसत रहे तो का होई? कौनो दवाई दे दे हो तुम्हें लगे पेट सफा केरी। हमें लगे नहीं दवाई कौनो। का होई रहा राम खिलावन? वैद जी, पेट जाम होई गवा, कुछ करो। अरे यह तो बहुत बड़ा रोग आए। लियो यह चूरन खाओ, एकदम पेट साफ होई जाई। अब तो यह चूरन फाकब, हम ठीक होई जाइबे एकदम। हियाँ का करते गुड़िया? कुछ नहीं, हम अकेले घर पर वो भीतर न वैसे चली आनी हियाँ। अरे जइहा ना का, तुम्हें पापा आए हैं? नहीं आए पापा, तो पंचा झूठ बोलतू है। अरे गुड़िया बिटिया, हियाँ का करतू बैठ के? जाओ तो घर पर, तुम्हें पापा आए हैं। चाचा, का तुम सही बोलत हो? हाँ हाँ बिटिया, हम एकदम सही बोल रहे हैं। तुम्हें पापा के पेट गड़बड़ है तो हम चूरन दे के आन है। जाओ देखो जे तुम्हें पापा का कर रहे हैं। आ चली टिम्पू हमें घरे। अरे नहीं नहीं, जा तुम, नहीं हमें मम्मी हल्ला करिहैं। अत्ती देर से हम इधर घूम रहे हैं इधर उधर। जा तो हम शाम तक अइबे तुम्हें घरे। ठीक है। का भवा, अब पेट साफ भवा? अरे का बताई गुड़िया की मम्मी, अब तो पेट साफ होई गवा कि जान निकले से बची गवा। पापा। अरे हमार बिटिया, कहाँ रही हो अबे तक का? पापा, कहूँ नहीं, हम हुआँ बैठी रहे न दुआरे। दुआरे तो नहीं रहे बिटिया, झूठ बोलतू है ना? नहीं पापा, हम हुआँ खेलित रहन उधर, जौन बीच में घर है ना, पेड़ वेड़ है, हुआँ खेलित रहन। अब 24 घंटे बाद। वैद जी, कौन चूरन दई दियो रहा है? हम तो शौचालय जात जात थक गएन। पूरा फाके रहे कि थोड़ा थोड़ा? अरे हम पूरा एके बार में फाक लीने रहे। हम कहन रहे थोड़ा थोड़ा खाओ तो पूरा तुम डब्बे खा डारे हो। का करी वैद जी, बहुत दिक्कत रही, पेट फूलत रहा, पचकते नहीं रहा, इसे खा डारेन पूरा चूरन, फाक डारेन, हमके जल्दी फायदा कर जाए। चलो अच्छा, कौनो बात नहीं ना है, इतना फाक डारे हो, कहाँ तुम्हें टट्टी नहीं परे लागी। अरे वैद जी, तुम चलो अच्छा, अब जा रहे हैं, कोनो प्रॉब्लम हुआ करे पेट के तो यह कायम चूड़ फाक लेवा करो, ठीक होई जाई। हाँ हाँ ठीक। पापा, अब समोसा चाय छोड़ दिया, बहुत समोसा चाय पियत रहे हो तुम दिल्ली में। हाँ हाँ बिटिया, अब छोड़ दिया भाई। दोस्तों, आज खातिर बस इतना ही, फिर मिलबे अगले वीडियो में, तब तक के लिए टेक केयर, बाय बाय दोस्तों। दोस्तों, भैया हो रहे आप लोगन के अगर पेट ना साफ होत हुए तो यह कायम चूड़ फाक लियो एक बार, बड़ा आराम मिलत।